हेलो, हाँ जानेमन। तहार जानेमन गइन ऐसी तैसी मइहाँ। अतना बड़ी मुसीबत मा हम्मे फंसाई दियो और जानेमन जानेमन करत हो। कतना बड़ी मुसीबत मा हम फंस गएन, तोका कुछ पता बाय? हाँ, सही कहत हो। तोहार नंद वही दिन आई गई रही, अपना सबका देख लिहिस रहा, तब से हमहू बहुत डरान हन। डराए नाई गयो, हमार नंदिया हमार गत कई दिहसी। जब से देख लिहिसी, जब से जान लो ब्लैकमेल करे लाग हम्मे। जौन कहत ही, जौन हम्मे करे पड़त है। हम्मे अपने इशारा पइहाँ नचावत ही, जौन जौन कहत ही, वह वह करे पड़त बाय हम्मे। जौन जौन मांगत ही, तौन तौन हम्मे दिए पड़त बाय। इहे जान लो, आज हमसे लहंगा के डिमांड करत बाय। जे लहंगा के डिमांड करे थी, कहती हम्मे लहंगा दियो। कहा थी कि अगर हमरे ताई आज लहंगा न मंगेबो, तो हम बताई देबे भैया से और अम्मा से ती। और इहे जान लो, अगर नंदिया बताई दिहिस घरे ना, तो हमार तोहार दुनो जन के पोल खुल जाई। सही कहत हू, बड़ा गड़बड़ होइ जाई तब। अच्छा, तू चिंता जिन करो, हम लहंगा लेके आइत है। और लाइके हम तुम्हें दे देब बढ़िया वाला लहंगा, और तू अपने नंद का दई दिहो, और लेकिन ई बताई दिहो, ओसे कहि दिहो कि अपन मुँह ना खोली, नाहीं कहूँ पोल खुल जाई तो हाँ, बड़ा गड़बड़ होइ जाई। हाँ, लेकिन ठीक बा, आजे लेके आयो लहंगा, अगर उ ना पाई ना, तो बताई देई सबसे, तहाँ पोल खुल जाई, तहाँ भंडा फोर होइ जाई, सब गड़बड़ होइ जाई, सब उलझ पुलझ जाई। अरे नाहीं, नाहीं, तू चिंता जिन करो, हम पार्सल दिए आयन है, अबे तोहरे घरे वैसे आइत है लहंगा लेके, दे जाबे हम, परेशान न रहो तू। तो ठीक बा, तू लेके आओ जल्दी लहंगा, और हम धरी थे फोनवा, ना कोई सुन ली तो और गड़बड़ हो जाई। ठीक बा, तू रखो फोन, हम लाइत है। चलो बहिनी, जानो पार्सलवा वाला मानी गवा, लहंगा लावे कह दीसी, अब्बे लहंगा लेके आ जाई। अपने नंद का बहिनी हम दई देबे, जानो उनके मुंह बंद हो जाई। अरे बहिनी, छोटी छोटी गलती के इतना बड़ा सजा भुगते पड़ते कि जौने कहा नाई जवाब है। किंची लालच का कइलिहन बहिनी, हमरे जी को तो एकदम से गत होई जात बाटे। बहिनी, कुछ गलत थोड़ो ना हम करित है, बस किंची लालच के पाए पटरी आए रहन पार्सलवा वाले कइहाँ कि वैसे फुसलाए फुसलाए सब चीज मंगाई लेबे, लहंगा, चूड़ी, साड़ी सब मंगाई लेबे। यही के चक्कर में बहिनी हमरे जीव के आफत होई जात है। अरे अब छोड़ो बहिनी, जौन करे हन ओका तो भुगते पड़बे करी, हटाओ। चली बहिनी जल्दी से पहुँची घरे, नाई कहूँ पार्सलवा वाला आई जाई तो पता लागे हमसे पहले हमार बुढ़िया और नंदिया देख ले तो का हो जाई। पिया मेहंदी लाए दा मोती झील से, जाई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी लादा मोती झील से, जाई के साइकिल से ना। लहंगा लखनऊ वाला लइहा, झुमका बरेली से मंगइहा। आ लहंगा लखनऊ वाला लइहा, झुमका बरेली से मंगइहा। हा लहंगा लखनऊ वाला लइहा, झुमका बरेली से मंगइहा। जूड़ा मोती वाला लइ दकीन से, जाके साइकिल से ना। हा जूड़ा मोती वाला लइ दकीन से, जाके साइकिल से ना। जूड़ा मोती वाला लइ दे जाके कीन से, जाके साइकिल से ना। ह पिया मेहंदी मंगाई दा मोती झील से, जाई के साइकिल से ना। ह पिया मेहंदी मंगा दा मोती झील के, जाई के साइकिल से ना। दखिनहा, ओ दखिनहा, यो बहिनी, दखिनहा। हाँ जीजी, हइन भितरिया खाना बनाए थे, चली आओ, यही अंगनवा में हन। बड़की जीजी, बड़ा नीक साड़ी लिहा टहरत बाय, कहाँ से लावत हो जीजी? अरे बहिनी, हमरे फलाने खरीद के लेके आए हैं, देखो नीक बाय। अरे जीजी, बड़ा सुंदर साड़ी बाय, कतना पाइनी बड़कऊ। अरे बहिनी, अब हम यहाँ का कुल नाई पूछित है, वह जवन ले आवत है, वह हम पहिन लेत है। वैसे तो एक बात बा जीजी, बड़कऊ एकदम से ब्रांडेड साड़ी लेके आत हैं, बहुत झक्कास झक्कास। अतने में तो बाय बहिनी कि हमें अपने बड़कऊ से कुछ कहे नाई पड़ते कि हमरे ताई यह का ले आओ, नहीं वह का ले आओ। वे अपने मन से हमें खातिर साड़ी, झुमका, चूड़ी, कंगन, पायल, बिछिया, गटई, काने, सब कुछ वे अपने मन से हमें खातिर लावा करत है, हमें कुछ मांगे नाई पड़त है। ई सड़िया लाए हैं बहिनी, और एक ठो सोने का झुमका लाए हैं। हाँ भाई जीजी, तोहरे किस्मत बढ़िया बाय। देखत ना हो बड़कऊ कतना कतना लाए लाए देत है, कतना बढ़िया बढ़िया सब पहिनत ओढ़त हियो। ये जने हमरे हैं उछंदी गाड़ू। अरे 72 बाजी कहबे तभो नाई लाइती हैं कौनो चीज। अउ कभो लाई वही है जीजी साड़ी वाड़ी, तो जौन साड़ी लाई है कि ना देखे लायक ना सुने लायक, एकदम से सस्तौआ वाला, जौन ओका भिखमंगनियो ना पहिने जीजी, भिखमंगनियो। अच्छा तब जाई थे बहिनी, हम यह तुहां सड़िया देखावे अपन लाए रहन। अउ जाई हमहू खाना ना बनाई, चूल्हा वाला बारी, अबही चूल्हा वाला बारे ना आई हम। ठीक बा जीजी, तब जाओ। मोटकऊ नहीं कहे, हमें साड़ी देखावे आई कि हमें जलावे आई, जलावे। वैसे बहिनी, बात तो सही बाय। इनही बड़की जिज्जिन के किस्मत बढ़िया बाय। इनके मनसेधू अपने मन सेती अतना बढ़िया बढ़िया साड़ी, गहना, गुरिया सब लाए लाए दियत है। का बहिनी, वे सऊदिया दुबई कमात हैं, का दिल्ली बम्बई कमात हैं, कहूँ ना जात हैं। बस यह घर के खेती किसानी करत है। यही में से लाए लाए अपने मेहरारू कइहाँ बढ़िया बढ़िया साड़ी, सब चीज पहिरावत ओढ़ावत हैं। ये जने हमरे उछंदू गाड़ू हैं, जिंदगी भर मजूरी करत, यही खेती में करत बीत जात बा, और ना कब्बो सुख से कोनो चीज पहिराए पावे, ना कोनो ओढ़ाए पावे, कुछो ना उनके अटत है। देखो बहिनी, इनके कोई फोन आएगा। हेलो, हाँ बहिनी, भले हयू? हाँ बहिनी, हम तो भलेन हई। यह कारण कि बिटिया के बिहाव नचान बाय, तो 4-6 दिन के पहिले चली आउतियू, एकसरुआ बानी हम। हाँ जीजी, उ तो हम जनते हन कि बिहाव नचान बाय, कई रोज रहेगा बिहावा? अरे बहिनी, अब कहाँ कई दिन रहेगा, एक हफ्ता तो बा। एक काम करती बहिनी, काल परों भर हम चली अउतियो, बहुत काम है, अब हमसे वसरत नाई है। अकेले कतना का करी, का ना करी, चली अउतियो तो बढ़िया रहत। अब 2-3 दिन के बाद तलवाई भतवा सब शुरू हो जाई। और रहती तो हाथ वाथ बटवाई लेती हमार, का करी। गोहूँ वहूँ तो सब बोइन गवा होई, सबके गवा होई, चली अउतियो। का रे दीदी, तोहार नंदे वंदे ना आइन का घरे? नाही बहिनी, अबहिन कोई ना आवा, उन्हों सबसे कहे ना कि बहिनी तनी अग्गे चली आयो, लेकिन अबहिन आइन ना है कोई। सुनाई पड़त है कि काल परों भरे अइहैं। अरे दीदी, करे सर, करे धरे कुन्हे सबका बाय, तो वह सबे आइन जइहैं काल परों भरे, तब कौन? अरे वकील आइ जावे काल परों भरे हमहू और का। अरे बहिनी, उनके सबके आए ना आए कौनो फर्क ना आई है। धरिहे धरिहे ना कुछ बहिनी, है सब है, करे धरे सब हमही खाए। अरे तू रहते भैया तो है रुहाई तन की बहिनी एका कह दो, बहिनी वका कह दो। उन्हें तो कहू तो नहीं सकी थे कि बहिनी एका कह लो, बहिनी वका कह लो। वैसे बहिनी अउतो ही, तो वही अपने महतारी रहे बैठ के फुसुर फुसुर बतवात ही, और की तो अपने मेकअप से कम में बाझी रहत ही, अब करे धरे कुछो ना कहा, वही जाई खाना खाए पी लिए बगल। ठीक बा दीदी, फोनवा है, अपने बूढ़ा से पूछ ली और कलो बप्पा उनसे पूछ ली, तो फिर वही लागे सर सामान जो उठाए के तब फिर आई हम। ठीक है बहिनी, हम फोनवा धरे थे, लेकिन तनी जल्दी आयो। ठीक बा जीजी। ले आ बहिनी, एक मुसीबत और आएगा। हमरे दीदी खिया बियाह परा बा उनके बिटिया के, एक खर्चा और बढ़ेगा। हम बहिनी अपने ताई घर झंखत रहन, अब ये मुसीबत और आएगा। अब पहली बिटिया के बियाह बाय, सब चीज तो लेके जाही पड़ी। अब कौनो मेर व्यवस्था करही पड़ी, का करी? अरे हाँ बहिनी, कुछ नाई तो एक ठो साड़ी तो देही पड़ी बिटिया कइहाँ, और लड़कवा कइहाँ बैठक मइहाँ कुछ चाहे एक सूट कपड़ा दी, पैंट बुशर्ट, और तौलिया तो जरूरे देही पड़ी, और चाहे बिया हुआ के देही बहिनी, कुछ ना कुछ तो देही पड़ी। अरे हाँ बहिनी, पहिला बिटिया के बियाह है, तो कुछ तो देही पड़ी। और चाहे बहिनी पंखा दी, चाहे बहिनी घड़ी दी, और 151 तो बहिनी पैसा तो देही पड़ी। और हाँ बहिनी, बिटिया के बियाह है तो बर्तन दिए परी, और 500 रुपया बहिनी दइजी लिखावे परी। कुल मिला के पूरा हरे खर्चा बैठी। लियन दियन तो बहिनी हइये बाटे, और सबसे ज्यादा जरूरी तो बहिनी हमार तैयारी बाय। बहिन के बिटिया के बियाह हुए, बारात आई बहिनी, और जब किंची हम मियन टियन से ना रहबे, और मौसी लागी, तो बहिनी सभे काव कहिहैं। हाली हाली बहिनी खाना वाना बनाइ ली और चली देखी कहाँ है एक जने दी, हाँ दिए पैसा वैसा, बढ़िया बढ़िया लहंगा सहंगा खरीदी। अब बढ़िया बहिनी महंगा महंगा मेकअप के सामान खरीदी ब्रांडेड, अपन फेशियल वेशियल कराई, मियन टियन होइ जाई, तब फिर वही लागे जाई। लाओ खाना वाना होइगा धइके और जाई देखी कहाँ है एक जने। ई तो बूढ़ा यहू घर अपना ही तीनों वाले पइहा। चौकिया खाली परा है, पल्लवा दिहा है। कहाँ गई? पहले बूढ़ा से कही कुछ। जाई तो बहिनी, बूढ़ा नाई देख देख तो वहीं से कहत रही, कहाँ है, कहूँ खेत में का? अबकी तो मालिक के बड़ा जबर चना लाग है। जाई कहि दी मलकिनिया से ती कि आवे यही में से एक झोरा चना काट लई जाए, और वही के संझक साग बने, तब खावा जाए बढ़िया मजे से ती। हाँ, यही साइड के साग बहुत ही अच्छा लागत है, चना के साग तो और बहुत अच्छा लागत है। अरे हे, तू यहाँ मजूरी धजूरी करत रहबो कि औरो कोनो चीज के ख्याल बाटे? अरे मलकिनिया, ते हियाँ चली आई? अरे आई ना तो का करी, अबहिन के हमरे दीदी के फोन आवा रहा, कहत रही कि बियाह चारे छह दिन बचा है और दुइ चार दिन पहिले ही चली आओ, एकसरुआ बाई हम। हाँ तो जा, चली जा, और का करे क है, चली जा, बुलावत ही तो। अरे कुछ सर सामान खरीदबो, बिटिया के बियाह हुए, लेन देन करे के परी कि वैसे छुच्छे हाथे चली जाबे? अरे कुछ लइके जाए के परी का? अरे तब का, हुआँ छुच्छे हाथ झुलावे चली जाबे? बिटिया के बियाह बाय, बिटिया खातिर साड़ी, पूजे खातिर बर्तन, चाहे टंकी खरीदो, चाहे बाल्टी खरीदो, और नाई तो छोट छोट पांच बर्तन खरीद लियो। लोटा, गिलास, चिम्मच, कटोरी, ई सब चाहे खरीदो। एक ठो थरिया, लाई छोट छोट पांच बर्तन दे दो, चाहे बड़ी बड़ी दे दो एक बर्तन। आ लड़का के देवे खातिर चाहे एक ठो पंखा खरीदो, चाहे घड़ी खरीदो, तौली एक ठो खरीदे के पड़ी, 151 रुपया दे के पड़ी। आ लेन देन तो हइये है। अब हाँ, 500 रुपया नेवतो तो लिखावे के पड़ी। ई सब छोड़ा, सबसे जरूरी बा हमार सामान। अब दीदी के बिटिया के बियाह बाय, बारात आई तो कम से कम हमहू तो मेंटेन रहबे। लड़का के मौसी होई, बिटिया मौसी होई। अरे लाली लिपस्टिक लगाए तो रहत ही, बिंदिया वंदिया लगाए थी, हार वार पहिरे रहत ही, किंची और पोत लिहो, बस होई जावे मेंटेन में यहाँ। अरे का हम यहाँ पुरनका सड़िया पहिर के जाबे? अरे कौनो साड़ी रखे हुए बढ़िया झलकौआ वाली पहिर के चली जाए, ओमहन का करे क है? हम पुरान धुरान साड़ी पहिन के जाबे नाही। चलो हमरे खातिर बढ़िया लहंगा खरीदो और मेकअप के सामान खरीदो। और जौने कलर का लहंगा रही वही कलर का हमें चूड़ी खरीदो। और हाँ, लहंगा तो हम रात ही पहिने जब बारात आई तब, और सुबेरे पहिने खातिर हमें बढ़िया साड़ी ले दियो। और बढ़िया बनारसी साड़ी लिहो, और काने के बढ़िया ले दियो, और मोती वाली करधन चला है वहका ले दियो, और हार ले दियो। 10,000 के लेन देन के सामान हो जाई नौता हकारी के, और 10,000 के हमार सामान हो जाई, कुल मिला के हमें 20,000 दिया। चलो खरीद दियो। अरे बप्पा रे बप्पा, अरे मैया रे मैया, ई दशा देखो दादा, जेबी में 200 रुपया हइये नाई है, चली इन्हें 20,000 के सामान खरीद दिए। उछंदी गाड़ू नहीं कई, सारी जिंदगी तोहार ये मजूरी करत बीत जात है, कबो हमार कउनो शौक पूर करे है कि नाही? अरे अरे नाही, बिना तू शौक है पूरा करे ही अबहिन तक के। अरे आज तक के का तू हमें पहिराए ओढ़ाए है, का दियो है हमें? बताओ तो, बताओ तो का दियो है तो हमें? एक ठो बड़की जिज्जी ही, उन्हों का मन से अधू है, मियर मियर के सब चीज लेके आवत है, पहिरावत ओढ़ावत है, एक ये है। कउनो उनके मन से अधू दिल्ली बम्बई नाई कमात हैं, न सऊदी दुबई कमात हैं, उन्हों ही है खेती किसानी करत हैं, लेकिन उन्हें कहे नाई पड़त है, वो मियर मियर के अपने बूते लाए लाए दियत हैं पहिरे ओढ़े कइहाँ। तोरे कसन दलिद्दर नाई है कि उनके अटबई ना करे। एक तो तू हल संदी बाड़ू कि तोरे जुड़ते ना है, तोरे कमाई में आग लाग जात है, कुछ ना ले दे पावत हो हमें। एक बात बताई मलकिन, हमरे पास पैसा वैसा नाई बाय, जाओ अम्मा से मांग लियो, और अपन चाहे लहंगा खरीदो, चाहे साड़ी खरीदो, चाहे पंखा खरीदो, चाहे कूलर एसी खरीदो, हमसे मतलब नाई बाय। जाओ जौन मन का जौन खरीदो, मन का जौन लेके जाओ, हमरे पैसा नाई बाय और ना हम ले पइबे। ई तो है नाई कि कमाई के पैसा हम अंते रखित है, जौन कमाई धमाई थे, जौन ले जाते माई के दीत है। जाए के उन्हीं से जुगाड़ लगावा, देखो खेत वेत के पैसा वैसा आवा होई, अपन मांग लियो और जाओ लियो दियो, हम नाई धरे हन पैसा। के मीरा मलकिन, माई बाय माई, उन्हीं के पास पैसा कौड़ी होई। उछिंदू गाड़ू नहीं के, तोहार सारा जिंदगी यहाँ मजूरी करत बीत जात है, लेकिन अटै ना आवत है। यहसे बढ़िया तू दिल्ली बम्बई चला जाता तो ना कमाते हो। यहाँ का करत हो रह के? परदेसवा काहे नहीं चला जात हो? जे सऊदी दुबई कमात है, जे मारे पैसा, मारे पैसा बांट दियत है। और मेर मेर पहिरे ओढ़े, और तू जिंदगी भर यह मजूरी करो दहिजरी पुतौ, यह मजूरी करो, और तुहे कुछ करे के नाई है। ये धाने के बोझा ढो, गोहूं के बोझा ढो, लाही सींचो, चना सींचो, यही सब करो। अच्छा, हमें परेशान न कर, हमरे पास पैसा नाई बाय कि तुहे दे देबे हम। जौन कहे के सुने के बाय, जौन जा वही माई से कहो सुनो। जाओ, यहाँ हमें करे दो जौन करी थे। उछिंदू गाड़ू नहीं के, जब तुहे मेहरारू खर्चा नाई उठावे के रहा, मेहरारू शौक नाई पूरा करे के रहा, तो का करे बियाह कर लिया रहा? जिंदगी भर रड़ुए बैठा रहते, बियाह करे के कौन जरूरत रहा? तोरे साथे हमार बियाह होइगा, हमार जिंदगी झंड होइगा। यह जान लो बहिनी, हमार दिया ही भर जर जात है। यही घर में हमें कभो कोनो चीज के सुख नाई मिला कि काव नीक खाए मिला होए, काव नीक पहिरे ओढ़े मिला होए। हम तो कभो कभो बहिनी यह सोचित है कि का जानी काव देख के हमार माई दादा इनके यहाँ बिहावा कई गए। अब बतावा बहिनी, हमरे दीदी के यहाँ बियाह बाय, बारात आई, तो हम ऐसे चली जाई, कुछ पहिरे ओढ़े के या ले दे कुछ न ली? जाए थे बहिनी, इनके तो कभो छुन्नी गाड़ू पैसा जुरी नहीं, ये तो बूढ़ा के पीछे पड़ब। अब बूढ़ा ना दी है, तब बताई वही लागे। का बताई भैया, जवन मेहरारू मिल गई ही कि मारत ही नरक कई ढारत ही, खात पियत वल्लत बैठत नरक कई ढारत ही। अगर यह जनतन भैया तो हम बिहावे न करतन, यस मेहरारू से ना मेहरारू रहे तो वही बढ़िया है, बड़ी नरक करत ही हमार। हम यह सब पैसा खर्ची बोली ताना मारा करत ही, कहाँ से हम लाए के का दी? का करी भैया, हमार माई बीमार रहत ही, यही से ते हम देश परदेश जाए नहीं पाइत है। अगर देश परदेश जब जातन तो हमरो पास पैसा रहत तो हमहू उतना बोली ना सुने के पड़त हमें मेहरारू के। लेकिन अब का करी, एका तो थोड़े में यहाँ कोनो समझिए ना आवत है। कई दादा चली गए, जाए वही माई के जीव का लागे, हमरे जीव का छुट्टी मिला, छुट्टी पायन हम। जात रहन कि जाई कह दी चना आवे काट ले, संझक बनावे के साग, लेकिन वैसे ओकर दिमाग खराब बाय, तो अब हमही काटे के पड़ी।